चार दिन, ओ बाकी है बेकार दिन। लवंडिया, लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर मुजरा कराएंगे। लवंडिया लंदन से, गोरे गोरे गाल तोर छाती पे मुसम्मी। ई भौजी के बोकरिया कैसन बड़ा बोलत है। चली भौजी के बताई देई त लागत गरम हो का। अभी मजा आएगा ना भिड़ू। अबे साले, कभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता। ए भौजी, तनका खटियो हरियो करा, अड़स गए हम तनी से। का खा के भैंसा हो गया, हाथ अड़स गया। अरे तोहरे पतला यही का एकदम सटा, बस, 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 बस। ई कहत रहे भौजी ने, लेकिन कैसे बताई, बहुत लाज आवत है। लाज आवत है तो हमें पता है, तू खबरी लाल है, जरूर कौनो न कौनो खबर लेके आए होबा। उ तू जवन हाउ बांधे हाउ जमुनिया के तरह अपन बोकरिया ने, उ तोहर बोकरिया ने। बहुत लाज लागत रहे, कैसे बताई? तो जब लाज ऐसन लागत है, ऐसन लागत है कि तोहर बियाह होत ना, सुहाग रात मनाए का था, बताओ, लाज लागत हो कि हाँ, रात भर जागत रहे कि सोवत रहे, का करत रहे, का ना। ए भौजी, एन्ने हटावा तब बताई तुम्हें। अच्छा। हे देखा, जिन बतावा, ठीक बा? तोहर बहिनी पकड़ा नहीं का करत हो से? का भौजी, तू ई बतावे में कवन लाज लागत तोहके? बताई दे उसे। कायदे से बोला करा, समझू? तोहर बोकरी बहुत तेज गरम हो, समझू? उहे बतावे आए। हाँ, बहुत तेज बोलत है। मतलब ये बतावे लाज लागत रहा। हाँ, उहे कहत रहे ना कि जा ओके ना ठंडवावे कतौ लियाई जा, बहुत तेज गरम, बहुत चिल्लात है। तो तू ही ठंडवा दी। हम आई, आई का जना खसी, हम थोड़ी ना आई। उहे बतावे आए भौजी, जनते हो कि हम बतावे आई थे ना। पहली बात तो जब तोहके इहे बात बतावे के बा, तो इतना काहे के मुस्कियात रहे, इतना काहे के लजात रहे, ई बतावा। हम तोहई खाली देख के लजात रहे। मतलब जैसे तोहार सड़ुआइन है का, हमके देख के लजात रहे? तो भैया के सड़ुआइन हो तो हमारो सड़ुआइने भौ ना। बात तो सही है। भौजी बतावा। एन हमार का लगी ही? बैगन। अच्छा, मतलब अकचोद बकचोद केउ भी है तो सड़ुआइने सब लागे। ए भौजी, तई कायदे से, हम बकचोद तोहई लागत है का? ओमे लागे वाली कौन बात बा? तो सोझे ही दिखात है। अगर बकचोद रहित ना, तो तोहार बोकरी गरम रहित ना, बतावे ना आई होइत तोहई। हम तो सोची बकचोद रहता कि गरम रहित, ठंडवा दे, तब तो बतौता ना। भौजी, ज्यादा अब तू एडवांस बोलत हो ना। एक काम करा। लजात रहा, तोहार बहिनी पकड़ा रही ससैया में, इतना ना लजात रहा तब। ज्यादा जिन बोला करा, समझू? पकड़ान रहीन का दीदी? अरे नहीं। हाँ, रोज पकड़ा। बताओ तो। तब तो ओकर बहन रही जो पकड़ान रही। हाँ? उ का कहिया था ना, बलात्कारी बिटिया रही, समझू? तोरे बाबू ना बलात्कारी हो ना? नहीं। हाँ। तब तोहरे बाबू का नाम है? तोहरे बाबू का नाम है? जिन बतावा, कौनो शौक नाई लगी बाटे, जाने के नाई। कभी कहूँ खसी होत ले जाता नाई। कहो। बकरिया भी हमरे। हमरे लाज लागत, हम लइके अब खसी के का उहाँ बतावे में ना। अरे, बतावे में ना लाज लगा हा, बताइ दी हा, तो ठंडवा में कौन लाज लगे, जाके ठंडवा दी। हाँ, उहे बो बो कई के खसियो चढ़े थ, हम उहे देखे जब का आई हो। तू जिन देखा ना, आँख मूंद लिहा। नहीं, नहीं, तू ए बहुत बोलत जात हूँ ना, दुनो जने लग चली जा, हम नहीं। मतलब कि जैसे तोहके लाई जाए में का भवा बा? जाए दे, वो उनकर छोड़ो, तू हमार हउए न, त हमहीं के ले जाए के पड़े। एक काम कर, हम तै ले चली। अरे, हम बतावत हूँ, हम कतौ न जाबे। तोहरे यहाँ आई है, ये ले चली, कतौ छेड़े, कतौ बोकड़ी, कतौ भैंसी के ले जाई, सबके ठंडवावे। पहुँचवा दे, कभो ना मंगाए, कभो ना मंगाए, का समझ लू। बस इहे ब्लैकमेल करत हूँ ना, तबे तो हमें कुल कमवाई करे के पड़ जात है। चला। अब आपन काम तो दूसर के करे भी दा। मतलब इहे रह गवा बाटे, बोकड़ी और भैंस ठंडवावा। चला आवा जल्दी। हाँ, तो जो कमाए वो करे, करे ना। पागल नहीं के। कौनो काम करे पर तनका जीव जर जाए। आवा। इन्हें का एक हाथ जो काम रहे तो कर ले। बताई ये, दीदी, ये हाँ, ये वाली ज्यादा बोलत रही, ई तो हमें के देखे काले से ज्यादा बोलता। तो बतावे चाहे ना कि हाँ, बकरिए गरमान है, वो ज्यादा बोलत है। तो हम का जानी गरम और ठंडा, हम तो कहे वैसे ओकरे भूख ऊख लगी होए, चिल्लात होए। हाँ, छोड़ ले चल, तो का पता रहा था? अब हमही छोड़हू जाई। ठीक बाटे, हटा। अब तहू लाज लागत का? कैसन लाज? उ जैसे उनके लाज लागत, वैसे तहू लाज लागत है? नाही, हम बेशरम है, हमरा लाज उज नाही लागत। हाँ, तो हमें लौकत है, चल। कौनो काम करे रही, ना कहिए, हाँ, कौनो काम हो, कइ ले फटाफट। चला, छोड़ते रे। अब पकड़बू एके रच के, हमार देखत हऊ, ओढ़नी फंसी गई बा है, तबउ ना पकड़ सकत है। दा, अब कहाँ चले के बा? चल, एक बार रस्तों में चलबी। अब कुल तो फैला लू पगहा, जिनका पगहा बटोर। हेलो। हाँ, तू जी लेवा, जी लेवा, हाँ, ठीक हौ। अरे, आइबे ना, 2 दिन में निपुर जाब हम। आय? तब का? ज्यादा ना है, बस 1 घंटा के अंदर अगर ना आऊ, 2 दिन के अंदर ना मरे, फिर कहू का? फांसी लगा ले। अबे साले। फांसी? फांसी हमारे घर में मामा बाबू रखे हैं, मरचा या आलू पेड़ लगाई, दू पेड़ वाले खास बस, दू पेड़ से ज्यादा वो पेड़ ना है। काहे से आलू हमारे सामने बाटे, मरचा हमारे दूसरे खेते में बाटे, बस। हाँ, ठीक है जी ना। हाँ, ठीक, ठीक बा। हेलो, कहाँ ई बकरिया? कहो, ठीक ए, बा बकरिया, हाँ, ए, ए, हाँ? तू कहाँ आगे सब आलू मरचा के पेड़े में फांसी लगा जात है? और उनके बाद थोड़ा पहले बताओ, ई बकरी बेचबू कैसे? बेचब ना, ई गरम हो बकरिया। ई गरम है? हाँ। कौन ई गरम बा? अबे साले। हाँ, ई सही कहो। गरम हो। गरम हो, खस्सी के इहाँ रह जात है। अच्छा, यानी फले। हाँ। हाँ, समझ गए। कौने वाले से, एक बच्चा वाले से, दो बच्चा वाले से? हाँ? हाँ, बाबू, दो तीन, अगर तीनों बच्चा वाली होई ना, तो उहे सही पड़े, तीन बच्चा वाला। तीन बच्चा वाला? हाँ। कहाँ से ना? इतनी दुबर पातर बकरी के तीन बच्चा भी है। अच्छा बतावा, तोके केउ देखत हो, तू के लड़का होवा सकत है? हाँ, वो मनई मान सकत है, पारी परवा पाँच छह लड़के ना, 10-15 लड़के भी होवा सकत है। हाँ, तो ऐसे ही हो, पारी परवा दो तीन चार ठे हुआ, मतलब होवा सकत है। अरे एक एक ही। का कुछ संग में हुआ है? हाँ, तो एक लड़के वाला, एक बच्चा वाला खसी पलवाई नहीं? नहीं यार। कैसे एक दइया में दुई बच्चा दे, दूसरी दइया दुई बच्चा दे, चार बच्चा होई जाई। हाँ। नहीं, तीन तीन बच्चा वाली होत है। अच्छा। हाँ। तब, एके हम ही कहत रहे, हाँ। अगर खाली होवा, तो लेके चलता ना, जहाँ खसी हो, हम जाने ना कहाँ खसी हो। खसी हो, हमारे घर ले चली जा, हमार बाबूजी आए हैं। तो हमने कैसे लेके चला जाई? तोहर घर का हम देखे ही, कत लेके चलता ना तू ही। हमारे बाबू का दू पकड़, अरे हमार घर ही अगवा है ये। नहीं भा, तोहर घर नहीं। जोन हाउ नाई पी के दादा है न, अरे हमार बाबूआ है। गजब है। हमारे बाबू है ना। तू उही ले आके चला, उही देखा हुआ खसी हाउ सही। हाँ, बताई दे, ऐसे सीधे जा, घूम के दाहिने घूमू, दाहिने से फिर बाएं के रोड गा, बाएं। ये सीधे जाए के बाद ना बाएं गा, वो बाएं पकड़ लो, सीधे, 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 सीधे जाए के बाद ना जौन पहला घर बने, वो हमारे घर पड़े। तू घरो चलत हो बा कि यहाँ कुछ करबा? अब चल तू ही ऐसा ना, ना, अब भाई हमारे मेहरारू से 15 मिनट झगड़ा बा, अब भाई 1 घंटा झगड़ा और उसे करब फोने तब चलब हम। तो फोने कौन जरूरी करे खाओ, चला घरवे झगड़ा कर लिया ना, लगवे से। चल के ही घरवे झगड़ा कर लिया ना। सही कहा था। हाँ, चला, आओ, चला, आओ, चला। अरे तो हमार ना, अरे यार। ए हाँ यार, तोहर घरवा। हाँ यार, यार, चला, चला, आवा, पकड़े। जब उन पकड़े हन, पकड़िए, तै का पकड़त है? अरे यार, तोहर घर में हऊ ना। हाँ, चल। अरे, वह तोहरा ही पकड़ी यार। हाँ, तो चला। तनी ए, तू पकड़ा। अब वो के था भी तो पकड़े। पकड़ा, हाँ। हम तो है बड़े तो साड़ू आए। देखो तो। चल, हम बेचेंगे ना, एक मेहरारू संभारता है ना, और सोची में प्लान बनावा था। गजब ही कहा था, ऑर्केस्ट्रा में 10 ना 15 ना 20 हो संभाल ले। तोहरे ना, तोहरे बहिनी संभाल ले बा। तो का हमारे बहिनी के ऑर्केस्ट्रा में ले जाते चाहिए का? कपारे थोड़ी नोई बाटे। हाँ, ऑर्केस्ट्रा ला एक नंबर। एकदम गोल तेरा बाटे, एकदम मस्त। तोहर माई बहिनी ना है ऑर्केस्ट्रा लाए, आय? आय देख सड़ुआई नचाए ला खूब ही करत है। एक अगर ले चला खोए तो चला, वरना भाई हम ही मारब तुमके। बताई देते हैं। चल तू ना बाबू लगा, आवा, आवा, चल, तो कर वो ठंडवाई, अपने बकरी ठंडवाई, बाबा। उनका, अरे, तो ठंडवाई का? बकरी जब ठंडा है, तो आज दिमाग का ठंडा है, दिमाग क्या आता तू? आवा। छोड़ दे। ई सही है, मन इतना छोट है, उतने इनका कम नहीं है। बस वही तोहरे सब मन के। तू चला लइके। चलत तो हइये है। ए हाथी, तू पिछवा से आवा, तू पिछवा से आवा। आवा, तू लगवा आवा यार। हाथों हाथ पीछे पीछे आया। बस, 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 बस। कई चली पिछवा बस डोरी लगाओ, खींचत हला, हम लेके जा, हम ना जा, हम लेके जा। अच्छा, चला, हम लेके चलते हैं। हाँ, तू मस्त, तू मस्त है, ये बात, तू तो अभी, जब तू अभी तो गड़िया अभी करे। जैसे हाफ माइंड वो है, वैसे ना वो है। हरामजादो ना। तोहार खानदान हाफ माइंड हो। बस पहुंचने वाला है। अरे, सामान वाला बड़ा, ये हमारे हो ना, दिमाग खराब था तुम्हें। 1 घंटा से तो लाइट चल के यार। अच्छा बताओ, बकरी तोहार धना है कि हमार? अरे, हमार बकरी तो हमार धना है ना। तो तू पकड़ा ना। तो दा पकड़े था तब। तब चला लेके। पैसा वैसा ले आओ ना, पैसा वैसा। नहीं, खाली हाथ आई है, काहे कि तोहार बाबू हमने के मुँह देख के कह दे काम। चला। का पैसा रे मेरी? पैसा ना ले। नहीं। दीदी, भगवान जाने तोरे ऊपर ना बहुत गुस्सा लागत है। ई ना पैसा बदे फुसुर फसार ना होई क्या है? हमार बाबू धनवैया है, जैसे बकरी ठंडा है, वैसा तो दिमाग ठंडवा दे तुरंत है। पैसा ले। तहार बाबू धनवावत है? नहीं, बाबू खसिया धनवैया खसिया से। तोरा पैसा चाहे तो तोर दिमाग ठंडा होए। अच्छा, हम कहे तहार बाबू को ठंडावत है। हाँ। नहीं, तो हंस में गरमा दे बाबू। चला, ले जा, पकड़, आगे चला। पैसा बदे का हुआ? हम सब गरमा दे, कृष्णा बाबू। अरे, तो गरमा ये गुस्सा ये ना, पैसा बदे। तब भाई फालतू, जब देखा तब। चला। लौकत ना, लखिए मार देत हऊ। हाँ, सही बात है ना। काहे से कि हमारे बाबू हैं। चला, हम मार खाएंगे। चला ना। ए बाबू है, ए बाबू है, तू जा जगह लगाओ, तू जाके। हम आगे खसी लेके खूंटा बांधे पकड़ के आई। देखो, तू जा, तू जा, जा। आओ, आओ जगह। ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ। अरे राम रे। अरे, बैठा, कहाँ तू सब जात है? उ काम रहा तुमसे। कवन काम रहा? उ उधुआ का हवे, मतलब फलावे के रहा। दोनों जने में से के फले? अबे साले। बकरी फलावे के रहा बुढ़ऊ, तुहू गजबे बोल देत हा। अरे तो बोकरी जब दिखाए हमें तब ना, बोकरी थइये ना हो। उ तार हा बेटा, वो लोग बैठा है ना, देखवा। उ सरा, उ कैसे बोकरी तोहार सबके पाई के कहाँ? हाँ, वो बतियावत रहे फोन बैठ के, तो हमने कहे चल था घर में तो लेके अच्छा, चला। चला, ओकर चार्ज अलग से लगी। हाँ? चला, चला, देखी पहले गरम हो कि नहीं तोहर बोकरी, चला। कैसा चार्ज लगे? अलग से लगी? चला, आवा बोकरी के लगा, तब बतावत है। चला, आवा, आवा। लगत पैसे से अब लगी। तू खात ना आवे कब? बहुत गजब बकरी तू हो यार। हाँ, ये खात रही, को खा लिया। आपन बोकरी सारे कबहूँ चरावते ना, ई कैसन केकर बोकरी चरावत है तेरे? ई हमार बोकरी बाटे। अच्छा, तोहरे सबके है? चरावत थोड़ू ना, फलावे लिया कहीं ना। अच्छा, अच्छा। बाबू, तो तै फलावे लिया है कि ये सब आई हैं? बाबू, ऐसा ना खेतवा डड़वा, डड़वा बैठा रहे। हाँ। जवन हाउ नरवा के ऊपरा खेतवा बोया लिया, हाँ, हाँ। वही हम रखावत रहे, कि नहीं कुछ आवे तो खाए होए ना। नाही, वहाँ कन्नी कैसे हम बतियावत रहे? अरे बाबू, हमरे केहू ननिया उरे ले फोन आ गया था, बतियाई। कहाँ यार, ऊपर में फांसी लगावे के? कहत रहे कि हमने के कहा कि तू सभे लइके जा, हम 1 घंटा अपने मेहरारू झगड़ा कैले, ओकरे बाद आइब। अरे बाबू, अरे? बाबू, बतिया सुन ले पूरा। का? बातें सुन ले। मेहरारू का हमार नैहरे गए ना। हाँ। कोई विदा करे, हम विदा करे हैं। अरे तो उ तो ओकर जरूरत रहा तब गई हो ना। हाँ, तो कहा थी आवे बाबू, ठंडी में काम बाटे, आवत ही ना बाटे। तो गुस्सा ना लागे बाबू। हम्मई काम हो, तैके काम हो अरे सारे। बाबू, हम्मई सुतई बिना सरऊ अपना तरसत हन, बतावत हन हम्मई। ई सरवा जान तू पतो हो। बाबू। एक बात बताई तू है। बाबू चुप रहता। बेइज्जती हो जाए, एहरे पर फलावा। ई बताओ दीदी, इन्हन के फलाई के, के फलावे फलावे? लेके आई है कि इन्हन के बकवास सुने बदे? पकड़ गया। सुना, हम बतावत है, ई सरवा बड़ा नालायक हमार लड़का है। जान तू, ई मेहरारू बिना सार जिद करत है, कहा त का कही जात, तू बोल, भेजे है, तू मंगावा। अच्छा, ई बतावा, ई सरवा जब कमाई धमाई के दे न ओके। फालतू की, फालतू की। ई बताओ बुढ़ऊ, जब तू बकरी, छेड़, भैंस, गोरू से काम चलाइ लेत है, तो इनका मेहरारू मंगा दे ना। गजबई हऊ तू, ऐसन जनाता हम जानवर है, हम खसी और भैंसा है का, बकरी से और भैंसी से काम चलाइत है? तोहार बेटवा त कहत रहन कि हमार बाऊ यही कुल करत हन। का रे? बाबू का बनत है? बाबू हमार दुई प्रकार के खसी जियाए हैं, एक बकरी वाला, एक दुई बकरी वाला। अब इन्हें तीन वाला चाहिए। हाँ, हाँ, ई तो कहे रहे। तीन वाला चाहिए बाबू। त एन्हन का कहत हैं कि बाबू एन ऐसे कहे रहे ना कि हमार बाबू फलाई दे, लेके चले। हाँ, बकरी। हाँ, तो हम तो फलाई देबै। तब का चिल्ला? तब इहे बती कहत है ना, जब तू बकरी का, भैंसी को, गोरू सबसे काम चला लेत है, तो इनका मेहरारू मंगाइ दे। तो उन्हन के मतलब का हो गए रे? फलावे के मतलब हम थोड़ी चढ़ब बकरिया के ऊपर, खसियो चढ़े कि हम चढ़ब, पागल कतौ के। जैसे हमने कहतो ना है, एक बार सुना, तुरंते हमरे बोकड़ी फलावा, हमने लेके जाई है, बकवास ना करे के तो हम ना फलाई, जब खसियो हमार तैयार है, पहले देबू कुछ पैसा वैसा तब। बाऊ, पैसवा ले लिया ना, वो चमरचिक है। अरे टेंशन जिन ले, हम पैसा ले ले भाई। पैसवा ले आई हो। का बतियावत हो, तेज बोला। कुछ ना, तू हमार बकरी फलैबा कि ना फलैबा? हमार बाऊ तो सिलो सुनत है, सिलो। उही बिना तो हम आपन धंधा बिजनेस खोले है, काहे ना फलाई? हाँ तो लेके जा फला, पैसा तो हमके मिले, पैसवा का तो भाग जाए का? हाँ? का तोहर खसिवा पैसा खाए तब फलाए का ओके? एक मिनट रुक जा। ई त हमें लागत 2 दिन से गरम रही का? तो हमने बताए थोड़ो कि 2 दिन की है कि 1 दिन के है। इनके कैसे पता? ई तो काले के चिल्लात ने। हाँ, तो हमें ना पता रहे। हाँ, हम रोज धनवावत है, कितनी बोकड़ी, कितनी भैंस, हमें ना पता रहे। बाऊ, जो बकरिया पकड़े में कितनी टाप बाटे। ये तो सरऊ, इस नाते मेहरारू के हर, इस नाते ना आवत। सारे तो इतना बड़ा नालायक हरामी होइ गए है, काऊ बताई तै की? काऊ कहे? और ये बताओ तेरे, कौने के सारे नहीं मड़ई में साया ब्लाउज रहा रे? आय? हाँ, तोहरे बिस्तरा पे। जो अंदर पीछे खड़ी बाटे। ये कर? हाँ। ये का कर रही है? नहीं, नाता है, अपने बोला था। अरे बाबू, हमरे मेहररुआ के भाई। ए सारे तोर मेहररुआ त का दिन केतना दिन से गई हो त साया ब्लाउज लेके सुतत है तई? वो फोन करे रही का, उहे ले सुतत, सुता रहे, का करी बाबू? ले जब बर्दाश्त करी त बाकी त बकरिया, बकरिया का बताई, हाँ? बकरिया फुलाए दे। चाहे ई दे, चाहे ऊ दे, बकरिया फुलाए तू बस। एक के दे। आय? काऊ के दे? काऊ दे के? पैसा! हाँ, ये बात पर नहीं बोला बाबू, ऐसे कहा। पहले हाथ उठ जाए। जब घरे में से निकलत रहू तो पैसवा का करे नाई लिहू हा? का रस्तवा में बाबू, ये फल तोड़ ले तू? उ कहा ते पहले दे, पहले हम दिमाग काम करत अपना है। बतियावत है। बोकड़ी तोहार हो कि हमार हो? पहले यहाँ सुना, तू सब यहाँ बकवास जिन करा, के दे पहले ही बताओ हमें। हैं? बाबू, हाँ? पहले ही दे। ए, द, चला द। कौन लेबा? कैसा तू पैसा, पैसा, हम कहाँ पकड़ी? पहले पैसा दे। पहले पैसा। पहले हम देबै। का? पहले हम देबै, हेर आवा। हाँ, दे। बाबू। हम देबै। ए, तू तो, तू तो बोला कि 4 घंटा। बोकरी आपन ना ले जाए के अपने से ठंडवाई ले जा, समझू? ना ठंडवाई जा, जा, जा। आई हो बड़का अरे, हीरोइन बनी हो, बोकरी धनवावे ले चली आओ, पैसा लेके अइबे ना करू। अच्छा, तो पैसो का तो भाग जाए, है तो तोहरे गाँव के ना। अच्छा, ये बता, ठीक, ठीक, ठीक। कै किलो गेहूं लेके आई हो? अरे, ऊ जो है, पोकवा लेके आए, बकरी फलाई लेके, अब तक कोई बेरा दिया। हाँ, पहले तो बच्ची का। पहले ये बताओ यार, सुना, पहले ये बताओ, का? कै किलो गेहूं लेके आई हो? हाँ? ले बोला अब। कै किलो लेके आई हो? ले, हम बतिया देते, ले, ले। कै किलो गेहूं लेके आई हो? ए, तू पकड़। ई बताओ बुढ़ऊ। हाँ। तोहारे खसियवा मतलब, हाँ। हमारे बकरिया के, हाँ। गद्दा फैलाए कि सोफा पे? नहीं, बगीचा में। कैसन गद्दा और कैसन सोफा? तो केथक पैसा तब? केथक गेहूं? अरे, तो वैसे फैलाए, कमजोर ना हो जाए हमार खसियवा, बतावत हो, 1 किलो गेहूं दाना लागत है। हाँ? जाके दे दे, पहुँचाई जाबे तोहरे। अच्छा, ये बतावा, वैसे का तार खसियो कमजोर होत रहा, तो जौन आदमी लड़कवा हो आवत है, हाँ। वो कितना कमजोर हो जात है? कौन आदमी? आदमी के लड़का थोड़ी होत है, मेहरारू के होत है लड़का, का आदमी के होत है? त उहाई बतिया है, ओकरे तोर खसियो लड़का ना हो, बकरिया के होए बच्चा। का बताई हम, कैसे समझाई? अच्छा, बाऊ, हाँ? ऐसे पूछतन कैसे बा लड़कवा? मोटान बा ना, ई लाते कुछ नहीं। ये कैसे बताए? अपने बेटवा कह दे जबान संभाले, इनका जीभ हम काट लेब। सारे ओकर बियाह होई ना भाव, तू कैसे लड़का हो? पागल सारे नहीं ते। अच्छे से पूछ ले। हाँ? हाँ, अच्छा, ई बताओ तै, का लड़कवा हो, ओय में आदमी का खून पसीना नाहीं जरत? हाँ? निपोर जरत, कुछ ना जरत। इतना जाए नहीं तो जाए कि सुलग जाए का। बकवास मत कर, लइके जा हमरे बोकड़ी के तू खलावा, ओकरे बाद हम तोहके गेहूं पैसा कुल बाबू। लेके तोहरे घरे पहुंचाए जाए। हाँ, ठीक है। पकड़ा। एक काम कर, रुक जा, एक काम करा, फलवाई देत है, लेकिन पैसा तुरंत ही चाहे, गेहूं तुरंत चाहे। हम लेके आए तुरंत ही। हाँ, चल। बाबू, पकड़ा, ई अंदर बगीचा घुस गया। ए बच्ची, इन्हन देखे नहीं आवे, नहीं तो खसिया हाँ, तो ऐसे, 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 चला, छोड़ा, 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 चला, छोड़ा। ए बुढ़ऊ। हाँ? लेकिन खसियो तो लौकत ना का, तो तू ही मतलब ले जात है, तो तू ही फलाइबा ना। अरे, तो हम ना फलाइब, तो और के फलाए? हाँ? तो उहै बतिया हम कही, तो तू खसियो कहाँ मिर्चा लग जाता? बगैचुआ में बांधे है खसियो। हाँ। अच्छा। हाँ, तो यहाँ का कहिया तो तोरे सबके यहाँ नजुरावे बिना बांधे तबै रही कहा थी बुढ़ऊ फलइहे का? दीदी, नजुरावे बिना हमने तोहके टोनही देखात है का कि तोहरे खसी के हमने नजरिया देबै? अरे, तो हम तो चुप रह, एक काम करा, हला लेके आ। अच्छा, चला, ठीक बाटे, जा जल्दी लेकिन लेके आया। हाँ, पता नहीं जात है बुढ़ऊ हमने। फलाई कि ना फलाई, तहूँ चल। ए, बुढ़ऊ, सुना। यहाँ आवा, हमने चली संगे। हमने चली ने संगवा, देख के फल फलत बा, के फल ना फलत। एकर मतलब तू सब जाबू देखे खसी चढ़ता कि उतरता, तू सब गजबे है। अरे तो इहे देखा तो हम जानब कि हाँ के बच्चा दे के बच्चा न दे। कवन मेहरारू एहन है रे? का जानी बाबू, एहन लोग मन होता। का? अरे सरवा तैते उघाई दिन भर रात भर सोचत रहत पागल सरवा। बाबू, एक काम तोहरे बारे में हरदम सोचत रही, तोहरे बारे में। इन्हन के बहकाए रहू, एक ही फल फलाई के लेके आई, ताकि नहीं तो इन्हन रहिहैं सारी ने गड़बड़ाई जाए काम ने, ताकि फिर गरम हो, फिर लेके आवा। कहा तो खटिया बैठा दे? आय? तो खटिया बैठा दे? नहीं, यहीं रहो, हम ना खटिया संगे चलबै ना, चल नहीं, नहीं, ए ब्रो, पहले सुना, हमने संगे चलब, जे बच्चा वाली रहे, तैदा खसियो चढ़े उतरे ना। अच्छा, ई बताओ, हाँ। तै आपन सुहाग रात का सबके सामने मनाए रही? अब बोल। पागल कतई के। तू कब मनाए रहे ना सबके सामने सुहाग रात? हाँ, तो वही तो बात हो गई ना। तेके ले जब हम घरे में छोड़ देब खसियो के साथ बाबू आगे तू जा। हाँ। इन्हने सही हम बाप बेटवा दुन्नो बड़ा छिनरई दिखात है। हाँ, तो खसी बकरी भैंसी वाला काम करत है ना, छिनर रहे तो काम कैसे करिहैं? और जब तू घरवा से निकलत रहो तो गेहूं और पैसो काहे नहीं लेके चलू है? हाँ, तो तू ही ले हऊ ना कि जाते हम लेके, तू जा लेके आवा। आय। देखिए कहाँ से थी। हमहू कुछ ना करबै, जात है बैठा आराम से अपन की देख। हाँ, तो हम ना ले आए कि हाँ, चला अब्बे हम लिया के दे, तू ही कहे हो अब्बे लिया के देते, दे, लिया। हेलो भैया लोग, नमस्कार, प्रणाम। हम प्रदीप निषाद पी के आप सबके पैर छू के प्रणाम करत है। तो भाई लोग, वीडियो कैसन रहा कमेंट करके जरूर बताओ जाए, और हाथ जोड़ के निवेदन हो कि सब्सक्राइब जरूर कर ले जाए, अपने छोट भाई के सपोर्ट जरूर करत जाए। वीडियो में बहुत मेहनत करी। तो भाई लोग, डबल रोल कैसन रहा वो कमेंट करके बताया, और बुढ़वा कैसन रोल रहा तो वो बतावत जाए। और हाँ, सब्सक्राइब जरूर करत जाए और नेक्स्ट वीडियो के लिए इंतजार करत जाए। और ठंडी थोड़ा सा बढ़ गया हुए, अपन ठंडी के देखते हुए अपन ख्याल रखत जाए, ठीक है। नेक्स्ट वीडियो में मिलब, तब तक के लिए अपन ख्याल करा। तब भैया, बाय बाय। हाँ सर, अभी हम हरकपुर गांव में जा रहे हैं। हाँ, एक केस के सिलसिले में। अरे क्या बताएं सर आपको ना कि इस गांव में एक बुड्ढा है, वो सबको बहुत परेशान करके रखा है। हमने सुना है कि वो बहुत बड़ा छिनरा है, मतलब कि किसी की भी बहू है हो या बेटियां हो, किसी को देख लेता है तो उसके पीछे पीछे चला जाता है। बस इसीलिए तो ना हमारा भी दिमाग सुनकर खराब हो गया कि बताओ, आजकल जवान लवंडों का या लड़कियों लड़कों का कोई वो ही नहीं है, और ये बुड्ढे लोग अपनी जवानी का मजा उठा रहे हैं, मतलब बुढ़ापे में। हाँ, हाँ, इसीलिए तो ना। चलिए ठीक है सर, अभी हम ना अपना केस पहले सॉल्व कर लें, उसके बाद आपके पास फोन करेंगे। ठीक है। अब देखी तो कैसे उ बुढ़वा सबके परेशान करत है। अच्छा। अरे, अरे, दीदी, दीदी, रुकिए तो। ये बताइए कि पीके दादा का घर जानती हैं आप कि कहाँ है? हाँ, पीके दादा के घर है, ये दो तीन घर छोड़ के ऐसे सीधा है, रास्ता पकड़ चली जाबू ना, वहीं पड़े। मतलब यहाँ से दो तीन घर छोड़ के एक सीधा रास्ता पकड़ के जाना पड़ेगा? हाँ, और सीधा है। मतलब कि हमने ये भी सुना है कि वो बुड्ढा बहुत हरामी है। वो हरामी नहीं, बहुत बड़ा छिनरा भी है। छिनरा? हरामी तो जो है, मतलब हरामी हमने जो सुना था वो बिल्कुल एकदम परफेक्ट, मतलब सही था। वो मेरे माँ को भी बहुत परेशान करता है। आपकी माँ को? हाँ, और जितने भी गांव में जितने बहू बेटे, किसी को भी नहीं छोड़ता, सबके पीछे हमेशा मतलब कि, मतलब हमारा शक बिल्कुल सही था कि सबके नाक में एकदम दम करके रखा है वो ना। हाँ, वो बहुत ठीक है, कोई बात नहीं, आज हमको जाने दीजिए, तब हम उसकी खबर निकालेंगे। यहाँ से दो तीन घर छोड़ के सीधा रास्ता है ना? दो तीन घर छोड़ के सीधा रास्ता। वैसे आप ही लेकर चलिए ना हमको। मेरे को बाजार जाना है, लेट हो रहा, नहीं तो अभी मैं लेके चलती। अच्छा चलिए, ठीक है, ठीक है, जाइए आप। हाँ, हाँ। ये बताइए चाची जी, पीके दादा का घर जानती हैं आप? अरे पीके दादा के घर जिन पूछा, उनका नाव जिन पूछा, हमार जीव जर जात उनका नाव पूछे से। क्यों? वो पीके दादा छिनरा के पूछत हऊ। क्या हुआ, कुछ किया क्या? अरे वो बहुत छिनरा हउवे, उ ढेर दिन से हमार पीछा करे हउवे। आपके पीछे पड़ा है? हाँ, ओकर नउवे सुन के हमार जीव जर जात है एकदम। क्या बताएं, ये पीके दादा के बारे में सुन सुन के, सुन सुन के हमारे कान पक गए। मतलब ये बताइए, उसका घर कहाँ है? घर वहाँ पे है। अभी वहीं से हम आए तो वो बोली इधर है, आप बोल रही हैं उधर है। नहीं, यहाँ से दिखाई दे रहा है ना, वह जो नीम के पेड़ खड़ा है ना। अच्छा, अच्छा। हाँ, वह देखा, वह है। अच्छा, चलिए ठीक है, लेकिन थोड़ा बच के रहिएगा उस बुढ़वा से। उसको पकड़ ले जाता तो गांव शांति बन जाता है। बस, बस, टेंशन मत लीजिए, आज खाली उसके पास हम पहुंच जाएं ना, उसके बाद देखिए उसका हाल क्या करते हैं। चलिए ठीक है, हम जाते हैं। ठीक बा।